AC, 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 AC. मेहरारू कहत लगाए the AC, नहीं त लगवाए देब कोर्ट में पेशी। AC, AC, AC. पिया लाई द मड़ही में एसी, हे राजा लाई द, हे राजा लगवाई द मड़ही में एसी, हमका गर्मी लागता। अरे का हो बनवारी, बड़ा खुश नजर आवत है। हाँ, हाँ, झगड़ू भैया, खुश तो हई। अरे कहाँ पैसा पायो, हाँ? ई डब्बा कहाँ से ले आओ, हाँ? अरे डब्बा ना हो झगड़ू भैया, एसी है, एसी। एसी? अरे यार, एसी ई थोड़ी ना होय, ई तो जैसे बड़का बक्सा के छोटका भाई होय। एसी हम देखे है यार, हाँ, अपने पुण्यवासी भैया के बेटौना जौन है, एसी काम करत है, हाँ। मतलब तोहार कहे के मतलब है कि हम एसी ना देखे ही, हाँ? अरे यार, जौने तू एसी कहत हा, ई एसी ना होई। एक एसी एकरे आधा रहत हा और एक ठो बिंजू बाजा के तरह रहत, जौन अंदर लागत है और ओहमे से दू ठे पाइप निकर के आवत है। हाँ, एक खिनी से गैस अंदर जात है, एक ठो बाहर आवत है, समझो? हाँ, तो आवन जावन लगा रहत है, तो वैसे ही में जौन है ओमे ठंडा होत है। हमका उ पूरी बात बताए रहन, समझो कि नहीं? हाँ, ऐसे ना विश्वास पड़े तो चलो देख लो, पुण्यवासी भैया किहाँ हुआँ पड़ा बाटा एसी। रुका, रुका, रखे देउ। तू एक नंबर का है लंठ। तोहका का लागत है, हम एसी देखे नहीं? अरे यार, ई विंडो एसी है, विंडो, पुरानी मॉडल वाला, थोड़ा नया टेक्नोलॉजी में। हाँ, तू एक नंबर का लंठ है, यही तो कही थी यार। पूरा गांव हमका होशियार समझत है, तोहका लंठ। हाँ, तोहू तो बड़ा सुखवा बा, समझत नहीं हो। एका तनी से देवाल फोड़ब, मड़ई में लगाए देब, बहरे पन्नी लगाए देब। हाँ, अब ऊ वाला ओका स्प्लिट एसी कहत हिन, स्प्लिट, जौन कहत है आधा कनिस्टर वाला बहरे निकलत है। हाँ, एवापोरेटर, हाँ, एक्वा गार्ड वाला नीचे लगत है, अंदर लगत है, बजावत है बिंजू बिंजू, स्प्लिट बाहर लगत है, समझो? हाँ। अरे बनवारी भैया, हम का जाने, हम सोचे तू एक नंबर का लंठ ही है का। जे लंठ रहत, वो एक दूसरे के लंठ समझत है। लेकिन मनई कब आई? हाँ, एका बहरे वाला मनई आवत है, ओका बोलत है मैकेनिक, उ आवत है तो सेट कइके जात है, तबे चालू होत है। 20 बार बताइ दिए, ई window AC, window same cooler जैसा, बस प्लग में घुसाओ, आ एकर पिछवाड़ा जौन है बहरे तरफ कर देओ। हाँ, सेवारे कहती। हाँ, बस प्लग चौको, बटन दबाओ, चालू। के तोहरे मुँहे लागे? हाँ, हम चलत ही, नहीं एसी बेसी के चक्कर में अबहीं हमहू पड़ जाब। अरे बड़के पप्पा, ई डब्बा कहाँ पाई गए हो? एक जने गए, एक जने फिर आ गए चूतिया। यही तो कही थी, चार अक्षर पढ़ लिए होते, ध्यान से देख। आ देखत तो ही, अब देख लिए, अब बताओ अब का है? कूलर है और का? कूलर नहीं कहबे, गूलर है। अबे ई वोल्टास कंपनी के एसी है, विंडो एसी, पहले न बताई देते ही। लेकिन तोहरे मड़ही में विंडो तो बा नहीं, इतना तो हमहू पढ़ा लिखा ही। विंडो मतलब खिड़की। अरे यार, तहूँ एक नंबर है लंठ है, तनी और कम पढ़े लिखे होते। अरे विंडो नहीं बा त का है, तनी से वैसे गौखा खोद के हुँ लगाई देब, चली। तब तो आज पार्टी होई। हाँ, आज पार्टी करो ताकि बढ़िया से चले। वैसे तो कहत रहो कि जहर खाए के पैसा नहीं बा, कहाँ से एसी ले आओ? 1500 रुपया भर के किस्त पे ले आई है। हाँ, अच्छा, तो कई महीना किस्त है? 3 महीना किस्त बंधी बा। हाँ, और एसी फ्री में है। फ्री में? बात समझ में नहीं आए। सुन हमार बात ध्यान से, गर्मी बहुत भयंकर पड़त बा और 1-2 महीना गर्मी रही, आई जाई बारिश, ओकरे बाद कूलर, पंखा, एसी के जरूरत पड़बे न करी। हाँ, अगले अप्रैल तक साल भर। हाँ, वो तो है ही है अपने हियाँ। तो 3 महीना बाद अगर किस्त न जमा करबे तो एक खींच लइ जइहीं। ओ हो हो, ओ हो, ना बनवारी के दिमाग है। हाँ, 3 महीना चाप के ऐसे हवा लेव, मजा लूटो, 3 महीना बाद ये उखाड़ के उठा लइ जइहीं। हाँ, पैसे न जमा करब, 1500 में काम होइ जाई। वाह बड़के पप्पा, देखे में चूतिया हो लेकिन दिमाग बहुत बा। तोहसे कमाई। वैसे बड़की अम्मा कहे पे तो तू लियाए न होबे एसी, ऐसा कौन जरूरत है? अरे कलुआ, बात ऐसे ना है ना, गर्मी की छुट्टी होइ गई तो तोर मौसी आवे वाली बा। हाँ, यही सब जुगाड़ कर दही। कहूँ आन्ही तूफान में खंभा गिर के लाइट ना आई तो? ए, पनौती जिन लगाओ, समझे? शुभ शुभ बोल। अब हट एका, ले चली लगाई फिट फट करी। हट, हट, चल, चल। ए भैया, एसी चलावे से पहले पूजा पाठ कइ ले। हरे राम राधे श्याम बोलो, हरे राम बोलो, राधे राधे बोलो, हरे श्याम बोलो। किस्त वाला आया है, दरवाजा खोलो। हरे श्याम बोलो, राधे राधे बोलो। किस्त वाला आया है, दरवाजा खोलो। अरे भैया, दरवाजा खोलो। अरे, के आए हो? अरे, हम किस्त वाले हैं, किस्त वाले। हाँ, ईएमआई भरो एसी का। हाँ, बनवारी लाल हैं? अरे ससुरा, ये तो 3 महीना बाद आवे वाला रहन, आज ही कैसे आ गया? तो चक्कर चलावे पड़े। अरे भाई, दरवाजा खोलो। अरे बनवारी नहीं है, बनवारी 3 महीना पहले टपक गए। हैं? अरे यार, अभी तो कल ही एसी ले आन हमरे दुकान से। अरे वो दूसर केउ रहा होई, हियाँ वाले बनवारी टपक गए कब्बे, 3 महीना पहले ही। अरे बाप रे, कुछ ना कुछ जुगाड़ लगाना पड़ेगा, नहीं ये तो बहुत खतरनाक आदमी है। हाँ, अच्छा ठीक है, मैं जा रहा हूँ। ए साला, बनवारी को हल्के में ले रहा है, हाँ? अरे भाई, कोई है? अरे के आए हो? अरे आपका पार्सल है। कैसा पार्सल? अरे हमें नहीं पता है, पेमेंट हो गया है। हाँ, कोई आईफोन है। लाओ भैया, भैया, पार्सल वाले भैया, लाओ, हमरे नाम पे कौन पार्सल है, के भेजे है, हाँ? अच्छा ये बताइए, आप ही का नाम बनवारी है? अरे हाँ, एमे कौनो शक? आधार कार्ड दिखाई, पैन कार्ड दिखाई। अरे लाओ भैया, पार्सलवा देव। अरे पार्सलवा तो आप पहले ले चुके हैं, उसका पेमेंट करो। कैसे पार्सल, कैसे पेमेंट? अरे मतलब एसी ला चुके हैं, लाइए ईएमआई भरिए। का? अरे बाप रे, हमरे साथे धोखा। अरे आप तो पहली बार लिए हो, आपके जैसा पता नहीं कितने मिलते हैं हमको। हाँ, हमारा रोज का है। अरे भैया, आप गलत जगह आई गए। हाँ, बनवारी तो नाम हमरे ही है, लेकिन गउँवा में दो तीन जने हैं। हाँ। हमको पूरा पता है, फोटो इसमें आप ही की लगी है। हाँ। रुका भैया, आवत है। ए, ए, रुक, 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 रुक। अरे हम भी घाट घाट के पानी पिए हैं, तुमको छोड़ेंगे नहीं। अरे बाप रे, महंगाई है कि किस्त वाला, दोनों पीछे पड़ा है।